हमार भाई भतीजिया, कैसन हो सब जने? तोहार दतुला बुआ। अरे हो देखो, जैसे फोनवा लइका बैठन, तैसे सड्डे नलवा दहिजरा क पूत ही आवत है। आवे दे, सड्डे नलवा हमरे साथे पढ़तो तो रहा। अरे दतुला, तू? तो हमार चौंके वाली कौन बात है? चौंके वाली कौन बात है दादा? ई तोहरे आठ आठ भौजाई, तू गोबर पाथत हियो। बियाह गौन होए के बावजूदो नैहरे काम करवावत ही भौजाई लोग। अरे उ सड्डे नाल नाहीं जनते हो, हम ऐसा नाहीं कुछ करित धरित, हम जान बूझ के चली आए नहीं गोबरा पाथे कि अपन आराम रही, बगिया में खुल्ली खुल्ली हवा में रह लेबा तोरे के दियार, और तनिक जियरवान होइ जाई। और कहो ना, अपन हाल चाल, तार लड़के बाले सब अच्छे हैं? हाँ, हाँ, लड़के बाले सब अच्छे हैं। मेहररुआ आई, एक ठू मनई से फोने पर फंस गए रही तो बाऊ मेहररुआ हम छोड़ दियन, हमें बर्दाश्त नाहीं भई कुल। अरे दादा, ई तो कहो तोरे लोग के फुफ्फा हमें छोड़िन नाहीं, सड्डे नलवा से तो 100 गुना नीक है बेचारू, इतना कुल जाने के बावजूद हो। ए सड्डे नाल, एक हाथे ताली नाहीं बाजत, कुछ कमी तोहरे में रहा होई तो तार मेहररुआ अपन फोने से हर बार बतुआए लाग। बढ़िया प्यार मोहब्बत मेहरारू से करो तो मेहरारू हर बार ना अपन दीदा छौंकाए। बहिनी, अबहीं तो गोबर है नाहीं पाथी भई हो, वहाँ तो सब अगोरत ही। अरे हमार भौजी, बस ये हम गोबरा पाथी का वही वाली रहन, तैके सड्डे नाल मिल गए तो हाल चाल लेवे लागे ना, नाहीं तो हम पाथी के बस औते रहन। कौनो काम है का? हाँ, चलबू तब तो जनबू कौन काम है कौन नाहीं। ठीक है दतुला बहिनी, तो तू अपन काम करो, हम जात रहन अपने कामे, तो तुहें देखेन तो लौटी परन, कहन देखी दतुला हो नैहरे आही। हाँ, नैहरे तो अइला है। अरे उहे कंफ्यूजन मा रहन कि हाँ, हमरे सथवा पढ़त रही, लागत है शायद नैहरे आही, तो चली तनिक मिल ली, जात रहन ऐसे तिरपट्टा है। नीक करे सड्डे नाल, तू को साथ रहन बहुत, हम तो मिल गए आज, नीक हाल चाल जानी रहन। ठीक है, कहियो फुर्सत मा मिलब तब बताए पूरी बात मेहररुआ का अपने। अच्छा जाओ, जाओ, जाओ अपने कामे, नाहीं तार दियर वही, हाँ, फुर्सत मा मिलो तब बतायो। सड्डे नाल का करे हरिया आए रहे? का बात है भौजी लोग, तोरे लोग असरी पारी सभई जुटत जात हियो। अरे सड्डे नाल अपने कामे जात रहे तो हमें देखिन तो लौट परिन, कहिन कि लागत है नैहरे आही दतुले हुआ का, तो वह भेटाए चला रहे, सथवा पढ़त नाहीं रहे हमरे। हाँ, हाँ बहिनी, पढ़त काहे नाहीं रहे रे, तो का भा भेटाए लेन गाँव गड़ी खुआ। किया नाहीं बहिन बिटिया साल चाल लई लेत। कहो दखिनहा के जेठानी, तू कहियो है कि जाई था हाली हाली, अगर ना पाथे हुआ दतुला बहिनी गोबरा, तो पथाई ली जाई और सथवा उन्हें लियाए लाई। मने जिज्जी अगोरत ही दतुला बहिनी का, तुहू आई वही ठाड़ी होई का सड्डे नाल का बात पिया लाग्यो। ओ देखो, ओ देखो। अच्छा दतुला बहिनी, हम सड्डे नाल का बात पिया लागन हो कि हमरे आवे के बाद वो बतिया खतम कइ दिहिन। जैसा पहुँचन है तैसा कहन है दतुला बहिनी से कि या बहिनी, अभी तो गोबर नाहीं पाथी भई, चलो काम है घरा, पूछ लो चाहे। हाँ हो ललका भौजी, कहीं तो है पहुँच के, लेकिन ई नाहीं कहीं कि गोबरा हम हुला बहिनी पथाई ली, कहती अभी तो पाथी नाहीं, चलो घरा काम है। अब बताओ, हमरे लोग से घरे कह का आवत नहीं कि जाई था हाली से पथाई ले, बगर ना पाथे हुआ। हे दीदी, अभी तो नाहीं पाथे गोबरा। नाहीं अभी पाथन रे छोटकी। हे ललका भौजी, दतुला दीदी का रखावा करो, जानियो जीजा कही गए रहे। अबहीं देख लो इनके हाथे में फोन रहत है। अरे बहिनी, वह कुल तो रखाई था, बहाना मारी मारी भौजइये लोग पहुँचा करत ही, बूझ नाहीं पावत हियो। दखिनहिया जेठनियो गोबर पाथे के बहाना से आही नहीं ताड़े। नंदोई कहिन है कि अब निगाह राखा करबू जब तो तोहरे लोग का मुँह मांगा चीज दियब। अच्छा भौजी, हमरे जीजा हुआ बड़ा कंजूस हैं। खर्चवा है होता तो दीदी का अपने लगे ना रखत है, तू है उनके झांसा में ना भौजी, भांग नाहीं बदी हैं। बस खाली दतुल्ला दीदी को ऊपर निगहिया राखो बस। ई का रे छोटकी, का फुसुर फुसुर करत है ललका भौजी के कनवा मा? अरे दीदी, इनके ढीलो दुई ठू लड़त रहे मुड़वा मा, तो वह नोचे लागन। अरे दादा रे, जा ललका भौजी, तोरे दादा जुआ उआ परिगा, हाँ, तोरे लगे तो ठंगऊ लायक ना है, दिन मनाए भर देबू हमरे मुड़े मा। ई का हो छोटको, का तू ई कुल कहे लागे कि मुड़े में इनके ढीलो परिगा है? मने हमरे जब से पैदा भन तब से मुड़े में ढीलो नाहीं परे। अरे हमार ललका भौजी तो जानो अब परे ना, अब बस सक्का जइहें दतुला दीदी कि हम सब रखावत है। कौनो बहाना मारे ना मारे रहे दियो। बहाना मारिए तो इमेर की गन्नाउर बनाए दिया हम, इतना चिकनी मुकनी रही था। कहो दतुला बहिनी, मने फोनमा धइ दिए होती अगर भुइयां, तो केन दिमागवा में तोहरे आइ जात कि गोबरा पाथे खाए। फोनमा लिहे रहती तो तोहरे दिमागवा में ना आए होत कि कुछ करहु खाए। अरे हमार भौजी एचडी कार्टून मूवी चैनलवा के वीडियो देखे लागन कुल पुरान पीछे का, बहुत नीक लागला, कभी नाहीं देखिला। तोहरिया आई कर? तब और का भौजी, तोहरिया के देखो तो और नीक लागत है, याद ताजा हो जाता, फिर से हंसे के मिल जाता, जाने हो। तो बहिनी काम धाम निपटाए के देखा करो, के देखा करती रोकत है, लेकिन काम बिलवा के ना देखो। हाँ, लाओ दे दो हम फोनवा। लिहे जाई ना, चार्ज हो तो चार्ज पर लगाए दियो, गोबरा पाथ का ले आओ। दे नाहीं दे तू मांगत ही। ये तो भौजी ये का करे, हमार फोनवा ना मांगे दी। या ललका भौजी, तू आओ, हमरे फोन का चिंता ना करो, हमार फुल चार्ज रहता, जानी हो। फोन हमार चिंता तुहा है। जाओ तोरे लोग यहाँ से, हमार गोबर ओबर पथावे क जरूरत ना है, पाथी का अपन आए, हमरे हिस्सा में लागे तो हम पाथब अकेले। चलो हो दखिनहा जेठानी, पाथी का अपन आई है। तो दीदी तनिक जल्दी करो, नाहीं फोने से हर बार झल्लाए लागो। हाँ, तनिक चेति के हाली से आओ पाथी के। आ जा दादा डोलो, तब तो दिमाग पसरी कि पाथी कि ना पाथी। चलो हो दखिनहा के जेठानी, अब डोज मिल गया है, पथिया। हाँ, चलो पकड़ी के बैठा रही है ना। आओ ललका जिज्जी। हाँ, हाँ, चलो तोरे कनवे का लंगिया ठाड़ है, चलो। का रे छोटकी, इनके लोग हमारा खावे तो ना आ रही रे। आ जाओ दीदी, का तुहरा खइहे, तू तो और हाली से पाथ पूथ ले, और ना कह तो बैठ जाई। अच्छा बैठ जा, बैठ जा, हमार फोनवा तो पकड़े रहो पाथ ली। हम कुल समझी त सीआईडी गिरी करत ही सब है। करती नाहीं, हम मेरा बराबर नाहीं करब तो का करिहैं? अब लाओ दियो फोनवा, मुँह ना ताको, हाली पाथो। दी तरिया ततो औरो।